एका तू लाठी चाँप के तो घुल्ली किहे है, अबे फरुआ घुसत है। एक घुल्ली नहीं रही, हुआँ से लेके पूरी घुल्ली बाँधत है, दो चार घुल्ली नहीं बाँध पाए हम, वही आप पूरा पानी तोहार खेत बूड़ गवा। दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है। अरे यार, पनिये लागत हुआँ तक ना पहुँच पाई, जहाँ देखा सारेन हुआँ घारे खोले रहत ही। एक तो मूस से जुबियाएगा सारेन, तमान घुल्ली पेले हैं। ये सारेन मुसवा केतना छेद करे यहाँ खेतवा मा। हमका तो नहीं लागत है हमार खेत पहिले होई। सारेन दुश्मनन के खेत पहिले होई। सारेन मुसवा सारेन नहीं करें घुल्ली करें खोई जाए उनके खेत। सारेन होशियार होती मुसवा। देखी सार खेतवा केतना भवा, नहीं तो पता लाग कि सारा पानी इधरे रहि जाए, हमार खेत में पहुँचते नहीं पानी। अरे यार, एक तो साला यहू मुसीबत यह है। ई साला पनिया कहाँ जात है यार? दुई बिस्सा खेत तुरंते होइ जात है। साला घंटन से लाग है, पानी कहाँ गवा भइया, हमरे समझ ही नहीं आवत है यार। अरे राम के मर्जी, इस तरह तो हम बर्बाद होइ जाबे। ई सारा घुल्ली तो नहीं करे यहाँ, नहीं पता लाग कि हम। अरे दैया रे, एक सरवा पूरा खेतवा होइगा हमार, तबे छारबो न भा। जैसे लागत पानी ये लगा हम नहीं हो। एके खेतवा कसत भा, हमरे समझ में नहीं आवत। घुल्ली चार ठी रही बांधे तब हो यार, इतनी जल्दी। अरे राम, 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 ये घुल्ली और यह यार, ये तो कहीं पनिया कहाँ जात है? सारा पानी तिहिम चला जात है, हमार खेत का ठेहुन होए। ससुरी मेड़ या चलनी होई, समझ नहीं आवत है हमरे। या देखा घुल्ली और ये का बताई, तो सारेन मूस है कि हमका तो नहीं लागत है मूस करे होए। गोदी डाल देखी पहले, ये सीधी सीधी है, कैसे है ये? यह देखा, यह गोदी मतलब आर पार होत, ये के मतलब घुल्ली करे हैं। साला बजदोखी है सार। यार घुल्ली होत तो मूस आर पेले होते, मूस के कीन घुल्ली होत तो। ई मूस कीन ना भाई, मनइन के कीन है। एमा घुल्ली भय नहीं, एमा घुल्ली कीन गया है। हाँ, मैं बच्चा, आज उनसे होई हमार मुँह तोड़ी। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम। ए यार, 4 बज गए का यार? खेतवो सार होइगा होई यार, नहीं देखी तो। ई सरवा हमरे खेतवा में का आय करत है यार? हमका लागत है घुलिया देख गा का यार? बांध दे होई सार खेतवा में बा होई। अभी देखी तब, अगर भा होई तबो, ना भा होई तबो, पेलब ये नहीं गा आज। चली तो बताई ससुर के। का सारन का करे बनी हो चपकी चापे वही से नरमा। का सो हे, हुआँ का टेपकी लगा, हियाँ आवा। आवत ही। हियाँ आवा पहले। आवत ही, पहले तुही से हमका बतिया करेगा। हाई बतावा, कि पानी तू अपने में लगाया कि हमरे में लगाया हो? पूरा खेत बोर धई दे यार। मतलब घुल्ली करे आप, पूरा खेत सींच आओ रहा था, सींच दे आपन, तू बतावत हा हमका। तू सारे का चोर है सारे। घुल्ली तुहारे कीनिया, मूस नहीं पेले आए रहा। कबा तोर के दी, हम सोचत रहे हमार खेत में हो जाई। बतावत हा हियाँ। सही से देख ना पइहे, हमार पूरा गेहूं पूरा मार बोर धई दे, यहाँ के दई डांडे के। आवा, तुका दिखाई घुल्ली। आवा। चला तू। अंधेरा में नहीं देखी ना, तो तबो जान जाई कि घुल्ली कीनिया टाइप, मूस नहीं पेलिया, ठीक है, जानत नहीं। तो जौन हमका लहावत हा झूठ मूठ के ना कि हम तोहार खेत बोरे। अगर सारे लई चलत हा, अगर हमार गेहूं बोरे होबे ना, तो ठीक ना होई यार, तुका पूरा मुआवजा लाइन लेबे, समझे? तुका सिंचाई हमार देखो, समझे तक नहीं, पूरा पानी तोरे खेते में गा है, गेहूं तोहार सिंचाव रहा, घुल्ली तू करे। हम कहे यार, हम कोनो घाव काटे ही का यार? देखा, ई घुल्ली कीन ये का बा, देखा। घुल्ली कीन ये मूस पेले, मूस पेले होता टाइम मूस के आड़ दिखा था मूस के आड़। तू सारा काल काल लौंडी हमका सिखावे आया है। अरे यार काका यार, तुका जनात नहीं ना, ई हमार घुल्ली कीन है। बिल्कुल तोहार घुल्ली कीन है। फरुआ चंपा पूरा आर पार होत है, मूस पेले होत तो का कहती, टेढ़ मेढ़ घुल्ली होत तो फरुआ आर पार नहीं होत, ठीक है? एका तू लाठी चाप के तो घुल्ली किहे है, तब फरुआ घुसत है। एक घुल्ली नहीं रही, हुआँ से लेके पूरी घुल्ली बांधत है, दो चार घुल्ली नहीं बांध पाए हम, वही या पूरा पानी तोहार खेत बूड़ गा। बूड़ का, तू सिंचावा रहा खेत, तू अपन जुगाड़ करे रहा, सिंचाई ना देखो हमका। इतनी महंगी इतना कला दिखाए ला, समझा? इतनी महंगी सिंचाई है। मुआवजा तोसे हम नहीं लिए, हमसे अगर कहा बोरा हमार गेहूं जाती, मेहरुआ भेजे अपने खेतवा में। जा, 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 मेहरारू भेजा, लेकिन तू ना जा, जा भेजा मेहरारू, जा, जा, तोरे मेहरारू से निपट ले, जा। बगैर पूरा मुआवजा ले ले, मानी ना वो। हाँ, तू मेहरारू भेजा ना यार, जा। हमहू मरद ही, जा, भेजा मेहरारू, देखी तो तोहार मेहरारू कैसे आवत हियाँ। हे लौंडे, हियाँ सारे लड़ाई होए वाली है, जल्दी आओ। पप्पा, का भा? का पप्पा? दादा, सारे खेत होइ गवा दुश्मनवा के। अबे खेत में अबे नहीं बा, पानी नहीं चढ़ा है। ई कैसे? घुल्ली तमाम पे लिया है सार। दादा, सारे खेत कहाँ तक होइ गा पूरा, हू गाटा बूड़ गा, हू गाटा बूड़ गा। आज सार दोखी है, भेजत है अपन मेहरारू, देखी इनके मेहरारू का करत है, आवे। आवे ते बताई। वहाँ सार एक कौनो बुलाए के लेके आवत है। मेहरारू कहाँ भेजत है? अरे बेटवा, आराम से, चापे कहीं पहले बे। आराम से, आराम से बेटवा, आराम से। आराम से, आराम से, आराम से। अबे बतिया सुन बे पहले डबरा सारे। अबे चूतिया का बे? बेटवा छोड़। सारे बर्बाद कर देना है यार सारी। अरे! हाँ, सारे बताए तो है। आवा। ए बेटवा, ए! ओ, ओ, निकल रे! अरे बतिया सुन पहले यार, तो बतिया बेटवा सुन, ओके बेटवा, अरे बनिया देख। डपोर सुन बे। अबे, अबे बनिया देख, बनिया के लौंडा बनिया देख। L&T Cement is now UltraTech Cement. Nothing has changed except the name. भाग बेटवा, भाग।